हेलो, अरे मंगरुआ, ससुर के नाते घंटन से फोन लगावत ही तोका, कहाँ बाटे, फोनवा ना उठावत है रे। तोका महुली मंडी भेजे रहे, जल्दी चार बोरा मरचा लइके आओ। अरे नाहीं यार, भूल गए, पियाज, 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 मरचा, अदरक जल्दी लाओ, फलाना ही तेरही है ने। हाँ, बस तेरही है, बुझलू के जल्दी आवो, तो ऐसे पर्वत काम फैले बाटे मेरे पास। अबे कुल बियड़ लगावे के है, धान जवन हम देखे खेते में, बियड़ उयड़। हाँ, हाँ। चल जल्दी कर, फिर रख फोन। जानत हूँ ने, हाँ। तोहरे खातिर जवन कहा तवन कइ देई। अच्छा, ये बता, गाना आवत है तोहई? बहुत तेज हम गाई थे। अच्छा, सुनावा तब। सुना दे? हाँ, सुनावा। सुना फिर। कि तेरी मोहब्बत में 10 बोरिया धान दर दिया, दराई न लेंगे तुम। हाय स्वीटहार्ट, दोस्ती हमसे कह दो। वाह। और? और ठीक बा, फिर चली हम तू। कहाँ चली हैं? चला बाजार उजार फिर घूम ले, नाश्ता वास्ता हो जाए, ड्रिंक वगैरह। अच्छा, चला। केकरे यहाँ नाश्ता करी हैं? जेकरे यहाँ कहा उनकी।